आए पाए यहाँ सढ़ुआइन अउ मेहरारू गोझिए चापत हन दोनों खाते। का बताई भाई, हमरे समधिन गजब मार है। देख लेबे ना तू सबे, लार ऐसे ऊपर नीचे टपकै लागे। अरे। अरे झकोरा मारे झुलनी, है साड़ी लहराए हो, झकोरा मारे झुलनी, साड़ी लहराए हो, झकोरा। एक जने हमरे ससुर हाँ, गाँड़ कहू ना है, बतावा, हगै पक्का पे। चला गा हाँ ससुरारी, मुकेश अंबानी दमाद सरऊ होइ गया है। काम धाम कुछ नहीं करे। कहेन बाबू, बस जात ही एक दिन होली खेले, लेकिन नहीं। कह दिन जा बेटो, चला जा, एक हफ्ता हो गया, अबे तक बताओ फोनो नहीं करे। बाबू कैसे है? काहे करिहे भैया, आए पाए यहाँ सढ़ुआइन अउ मेहरारू गोझिए चापत हन दोनों खाते। का बताई भाई, हमरे समधिन गजब मार है। देख लेबे ना तू सबे, लार ऐसे ऊपर नीचे टपकै लागे। अरे हम देखी ना भाई, का बताई, मन ही नहीं लागत, इतना गजब बाटिन। हम सोचे अब की जाब अपने समधिन साथे होली चाप के खेलब, लेकिन समइये नहीं मिली। हमार बेटौना चला गवा, आए दोनों मिली साथे मजा लेत हैं। कहेन बाबू बस जाब, चला जाउब। हमहू जात हई समधियाने, देखी का करत हैं। ओका सारी लिया आई, घरे काम धाम तो करे, दोनों मिला हुईं जाए बैठा। अरे यार, का जनी कहाँ चला गए मालिक यार, पनियो पिया देते तबो पियास इतनी जोर लागी है। अब हम छोड़ छाड़ के भाग गया, अब ना करब इनके लिए कमवा। अब अइहें फिर जइहें तेल लगइहें तबो ना आओ जाएगी। कहो मिस्त्री भैया। हाँ। 3 दिन होइगा, कमवा भा कि नाही अबे दरवाजा पे? अरे कमवा तो होत है यार, चाहे दू जने के और बोला के देख ले, भा है कि ना भा। अरे एक प्लास्टरवा कब करबा यार तू? प्लास्टरवा अकेले कइले ना, कहाँ का लेबरवा तो है? जौन तोका देहे रहे लेबरवा। अब का जनी कहाँ देहे रहा, जौन देहे रहा भाग गवा की। अब सारे जब चाहे हमार खून पी लेता है। ऐसा है, तूने अपन भाई एक काम करावा, हम जात है। तू दूसर मिस्त्री लाया, दूसर लेबर लाया तो काम कराया। अरे यार, दूसर मिस्त्री को कहाँ मिली भाई? ऐसा करा, तू रुका, हमरे एक जने मेहमान हैं। अच्छा, तोरे मेहमान हैं? हाँ, हाँ, उन्हें बुला लेता, उन्हें से कमवा करवा लेंगे। चला, ठीक है, ठीक है। का सुलेमान? का बाबू? हियाँ आवा तनी बच्चा। बेटवा, तनी लेबरवन मिलत ना आया है, तनी कमवा नहीं करवा लेता बेटवा। का यार बाबू, अबे हम पियर उयर पेटवाया, अब ये चलिए का करी? अरे बच्चा, लेबरवा मिलत ना आया है बेटवा, करवा ले। मिस्त्री भागा जाता है बेटवा। ठीक है, कहा तो करवा लेता ही, थक गई इसने। चला ठीक है, करवा ले बेटवा, ठीक है। तू कहाँ जाता? हम तनी जाके तो लेबर लगाए एक जगह, तनी देख कमवा करत हैं कि ना करत हैं। ठीक है, जा। ठीक है। बताओ मिस्त्री का दी भाई। जा मसाला लावा बने के पहले। मिस्त्री, असो मिस्त्री। अरे सार, लागत आई भाग गो का मिस्त्रीवा। इहो फंसाइस का हमका। अब लागत हमको ये जोड़े पड़े हमहू का। ए मिस्त्री, मिस्त्री हो। देर बलावत ही, सुनाते ना है तोका। अरे सुनत तबे तो बोलब यार। वही तो, एक तो मेरे बाबू काम करा के थका दिए हैं, अब तू चल भाई करा हमसे। चला जल्दी करा। चलो मिस्त्री जोड़ा जल्दी जल्दी यार। ले, ले चला भैया, ऊपर ले चल बे। कहाँ ऊपर ले चल? ऊपर भर दे। अब मसाला लेके आई है, तू ले चले का जोड़ा अपन। अरे यार, ये तो गजब के है भाई। का हो मेहमान? का बाबू? कहत रहा बेटवा कि पियरवा सब पीट डाए है। पियरवा सब पीटिन डाए? बेटवा एक बजवा पड़ा है, घाम हो जाए। अरे बाबू, इतना तेज घाम है, हमें बहुत तेज रोग पिराला, घाम लागत रहा, हम कहे वहीं कसम से पीट लेवे। अरे यार बेटवा, घाम ज्यादा हुई जाए चलता। अरे यार बाबू, बहुत तेज घाम है, तबो कहत हा। अबे कम आए वाला, सुबेर आए अबे। ले, दोपहर में ज्यादा घाम हो जाए। चला बेटा, ठीक है, पीट लेते, एक बोझ ली है। चला, चला बेटा। जाई एक बोझवा पीट ले बेटवा, ओकर बाद घामा होता है, फिर जरा पानी पिए, नहा धो। चला पिटवा ले बाबू तनिके। अरे बेटवा हमार जानता है, तोड़वा पिरात रहा है। चला अच्छा बैठा है, वहीं पीट लेते हैं। अरे झकोरा मारे झूलनी, हई साड़ी लहराए हो, झकोरा मारे झूलनी, साड़ी लहराए हो, झकोरा। अरे बाबू, बहुत तेज घाम लगता है यार, थक गई। बेटवा, बेटवा, वाह, पीटे रहा, पीटे रहा। ओकर पीटे पीटे लाग है, यहाँ जब देखा तोहे, जब तोहे ना रहे ना बेटवा, तब इतना घाम कुछ समझते ना रहे। अरे तो आवा, वहीं करा बाबा, नहीं पहले रहा। का हो बेटवा? का बाबू? का करत हा? पियरा पीटत ही। पियरा ससुर? बैठा, कुर्सी बैठा। ससुर पियरा पीटे आया ही है। तू तो कहा जाते बस बाबू होली खेल के एक दिन चलाओ। अरे बाबू, अरे होली खेल नहीं ले रहे, मगर जौन हम तोरे समधी ये फंसा दे नुआ घर बनवाता, केवाड़ लगवाता घर में, तो ओका काम सारा कराए। अब कल से एका पियरा पिटवाता। ससुर घरे कबो काम धाम करे? इतनी बेर रोक ले हमका। कहने बेटा बताई बनवा ला, जानता बनाई यही। चला, चला ससुर ना भाई लठिया लियाऊ फिर भाई। अरे बाबू, एक कसम नहीं करा, बाबू बुला ली तो चली। ओकर सर जा जा। उ सास हम दियो बतावा, हमारे बेटवा से काम कराई। सर जा जा। और सीधे चला, चल बेटवा घरे तू। वे बता, चल बाबू, बात नहीं। ससुर बतावा, काम करावत है यहाँ। अब पानी वानी, खाना वाना कुछ ना पूछबे ना करते। उहे चाहबे कर बेटवा, उहे चाही। आओ बाबू, चला जल्दी से। यहाँ सारा उ काम करे आए हैं। कहे बस बाबू, जा तो एक दिन चलाओ। चलाए तो यहाँ फोन नहीं करे। अरे बाबू, मोबाइल वोबाइल सब ले ले यहाँ हमारा। चला। आवा, चला।